और रखा। अरे बुआ, बस कर तू, छह पूरी दे। अरे, और रखबू? अरे, हमरो का आए हुए यहाँ, हमहू खवाइए। इहे पाँच छह ले जाब हम। जान तू पैदल जाब लेके। अब एकर ले जाबू ना, ऑटोइया ले, तोसे अलग से भाड़ा ले लेंगे। भौजी, हम जात ही इसमें। ठीक है। अरे रहा जाऊ, का हुआ जरूरी है जाब? नाही, कई दिन तोहरे घरे रहब, कई दिन हमका तू खियोबू। एक आध महीना और रह ले तो जाऊ। नाही, अब हम ना रहब ओहब। इनका का पता कि इनके हियाँ टहल होइ जाब, हम भागत ही। जाई अपने हियाँ देखी आई, धान उन कटत है कि। का खातिन धान उन कटत है, चिउरा उरा कुटाई देब, धान उन कुटाई देब, तो लेके जा चाउर, इतना दिन रहू हुआ अब। नाही, जाई देखी, हमरे घरे धान उन कटत है, इतना दिन से आए ही। अरे, आज तोहरे घरे मनई यहाँ काटत है, हमरे हियाँ कम से कम ना अपन दुआरे रखाऊ। नाही, हम जात ही अपने घरे की, केतना दिन तोरे घरे बैठी रहब, तोका का तहार टहल करत ही, तोका केतना टेंशन लागी। अब जात ही हमरे घरे, हमरे घरे टहल या तोहरे घरे रहब हमेशा। भाई, ये जब ना रुकबो तो जाए, और का बताई। जात ही, अब जाई दे दुल्हनिया के लगे मिली आई। हाँ। चली कुछ बान्ह होन दे, अचार खटाई उटाई का आदमी लेहे जान जाए तो जात यहाँ तो। तो बहुत माटी है धनवा में। दुल्हनिया रे, अब हम जात ही अपने घरे। का ले जाते हो, लीनी है? जात ही अपने घरे अब हम। कई दिन तोरे घरे हमका खियबू पियबू तू। अरे हम तोका मना करे, एक साल होइ गया तक तोका हम कहे अपने घरे जा। नाही, अब मनई अपने आप से जते ना, अबे गौनम घरे घूमे त कहीं काज नहीं, कितने दिन से आए हैं टिके यहाँ ये। अरे वो तो गौना देश वाले के बोले के समझ राज काज है। नाही, अब जात ही, अब का करबे, फिर आउबे एक आध दिन घूम जाबे बीचे में। चल अब ये फिर का लई जाबो, जाबो कुछ दे। ठीक रही है, चूरा उरा धान उन कुटाया हो, दे दिया। अबे बुआ, चूरा देखत है कहाँ कुटाई है। तो का देबू, धनवा दे दे फिर। कहाँ पे धनवा सुखाने या जोन लई जाबू। अबे देखा दूरो गांजे तो है सब कुछ नहीं है। पैरा है, एक आध पैरा बांध दी, एक आध बोल ले चली जा। पैरा? अच्छा चला पैरवा दे दिया, कम से कम ना गइये खाए। हाँ चला पैरवा दे देते, एक हम बाद में बीन लेबा, चला तो हाँ, पहले दे दी। और रखा। अरे बुआ, बस कर तू, छह पूरी दे। अरे, और रखबू? अरे, हमरो का आए हुए यहाँ, हमहू खवाइए। इहे पाँच छह ले जाब हम। जान तू पैदल जाब लेके। अब एकर ले जाबू ना, ऑटोइया ले, तोसे अलग से भाड़ा ले लेंगे। ऑटो से ना जाब, हम पैदल जाब। अब इतना ले जाबू बुआ, अब 10 दिन बाद ना फिर चली आऊ। चलो ठीक है, बांध दिया। हाँ, 10 दिन बाद ना फिर चली, तब ज्यादा पिटा जाए, तब तो अबे तनिक पिटाने यहाँ है, बहिना का तोका दई देब ना, तो हमार गइये का खाए। चलो उठाई ठीक दी? है, उठावा। ले। झोलवा तो का होई गे बा? झोलवा रहे दे, कुछ हुआ ना, कपड़ा उपड़ा बाटे, हाँ। हमरे घरे कपड़ा बाटे, हम उहे पहिनब, जब आउब तो हियाँ उहे पहिन लेवा करब। चला ठीक है। हाँ, ठीक।